कैसे हो आप लोग? उम्मीद करती हूँ सब अच्छे होंगे, हम भी अच्छे हैं। तो आप लोग लाइव में मेरे जुड़ जाइए, जो जो ऑनलाइन हो सब लोग आइए, मेरे लाइव में जुड़ जाइए। सुषमा सिंह अवधी सॉन्ग यूट्यूब चैनल में आप लोग का बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत वेलकम है मेरे लाइव में। तो आप लोग आइए, मेरे लाइव में जुड़ जाइए। कुछ मेकअप नहीं की हूँ। फिल्टर का कमाल है। चलिए, आप लोग फटाफट मेरे लाइव में जुड़ जाइए। आइए मेरे लाइव में आप लोग। आइए। आइए मेरे लाइव में आप लोग फटाफट आइए, जुड़िए। चलिए भाई, भैया, बहिनी, जे केहू हो, आवत जा हो ऑनलाइन, लाइव में जुड़ जा सब जनी। कहाँ बाटू हो बहिनी दीदी हरन? कुछ अपनी बताएंगे, कुछ आप लोग की सुनेंगे। तो आप लोग लाइव में आइए, जुड़िए। ऐसे मैं आज लाइव लेट आई हूँ, काम कर रही थी, थोड़ा सिलाई कर रही थी, सिलाई भी करती हूँ तो मैं सिलाई कर रही थी, इसीलिए लाइव में लेट से आई। तो अभी फ्री हुई तो मैं सोची थोड़ा लाइव आ जाती हूँ, 2 मिनट। हमारे सभी फ्रेंड्स इंतज़ार कर रहे होंगे, है ना? इंतज़ार करते हो ना आप लोग, इसीलिए आना पड़ता है लाइव। चलिए, आप लोग आइए, फटाफट कमेंट कीजिए, कैसे हो आप लोग, कहाँ से हो, कैसे हो, बताइए कमेंट में। कहाँ से हो, कैसे हो आप लोग, कमेंट में बताओ भाई। रखिहा सलामत मोर सेंदूर हे भोला, ओ रखिहा सलामत मोरा सिंदूर हे भोला। हम मांगेला हो बार बार तोहसे आशीर्वाद ए भोला। हम मांगेला बार बार तोहसे आशीर्वाद ए। अइसन देवरा के फांसी चढ़वतेउ जउ घर हो, ते मोर सजनवा जउ घर हो, ते मोर सजन। खन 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 के मोर कंगनवा, खन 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 के हो कंगनवा, खन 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 के हो कंगनवा, खन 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 के मोर कंगनवा, खन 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 के मोर कंगनवा। तो मेरा गीत कैसा लगा, कमेंट में आप लोग जरूर बताइएगा। तो चलिए, दो लाइन सुनाती हूँ कजरी। सावन बड़ा मन भावन हो, हरियाली दिखाला। सावन बड़ा मन भावन हो, चहुदिस हरियाली दिखाला। सावन ऐसा महीना है कि चारों तरफ एकदम हरा भरा, तो चारों तरफ एकदम हरा भरा रहता है। तो मैं आप लोग को सुनाती हूँ दो लाइन। श्री कृष्ण भगवान जब जन्म लिए थे, भादो की अंधेरी रात में जन्म लिए थे, ते भैया, हमार बहिनी, दीदी, चाची, अम्मा, बाबू, भैया सब सुनिहीं, गौर करिहीं वर्ड पे, तो बताइहीं कजरी हमार कैसन लगा। तो प्लीज आप लोग जरूर कमेंट करिहीं भैया, बताइहीं जरूर आप सब। तो चलें, दो लाइन सुनावत है। जब कृष्ण भगवान जन्म लेहे रहेन, तो कारागार में जन्म हुआ था कृष्ण भगवान का, और भादव का महीना था, अंधेरी रात थी, रोहिणी नक्षत्र था। तो वो देवकी और वासुदेव जी के हाथों में और पैरों में बेड़िया था, हाथों में हथकड़ी, पैरों में बेड़िया था। कंस के द्वारा वो लोग, कंस बहुत पापी था, बहुत अत्याचारी था, बहुत अत्याचार करता था। तो जब माँ यशोदा गर्भवती थी, क्योंकि उसको आकाशवाणी हुई थी ना कि देवकी का आठवाँ पुत्र उसका काल बनेगा, उसके मृत्यु का कारण होगा, तो वो उनके, देवकी के सारे बच्चे को मार देता था। तो इसीलिए हम आपको सुना, जब कृष्ण भगवान जन्म लिए तो सोचा कि कहीं चोरी ना कर ले, ये ना कर ले, तो वो क्या किया, उनको जेल में बंद कर दिया, कारागार में बंद कर दिया। तो उनके पैरों में, हाथों में बेड़िया डाल दिया कि ये लोग निकल ना पाएँ, भाग ना पाएँ, दोनों पति पत्नी को, माँ देवकी को और क्या बोलते हैं, वासुदेव जी को। तो चलिए हम दो लाइन सुनाते हैं कजरी उसी पे, तो कैसा लगा कमेंट में बताइएगा। कृष्ण जन्म लिए, कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। रैन अंधियरिया सखी ना, हो रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, ओ रैन अंधियरिया सखी ना। जब कि जन्मे हैं मुरारी सो गए पहरेदारी, जब कि जन्मे हैं मुरारी सो गए पहरेदारी, सब खुल गई जो बंद थी केवड़िया सखी, रैन अंधियरिया सखी ना। ताला खुल गए जो बंद थी केवड़िया सखी, रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। झट आए वासुदेव पट सूप में लेटाए, झट आए वासुदेव पट सूप में लेटाए, लेके चल दिए अपनी लहरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। लेके चल दिए अपनी डगरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। गंगा माई बाढ़ि आवे पैर कृष्ण जी बढ़ावे, गंगा माई बाढ़ि आवे पैर कृष्ण जी बढ़ावे, पैर छू के मैया, ओ पैर छू के मैया चल दी लहरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। पैर छू के मैया चल दी लहरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। ओ कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया सखी, रैन अंधियरिया सखी ना। तो मेरा कजरी कैसा लगा, आप लोग ज़रूर बताइएगा। सावन में कजरी सब गाते हैं। हमारे गांव घर में बड़ा प्रचलन है कजरी का। तीज, कजरी, नाग पंचमी से कजरी गीत होता है। किसके किसके यहाँ कजरी होता है, ज़रूर बताइएगा कमेंट में। किसके यहाँ होता है, किसके यहाँ नहीं होता है। जिसके यहाँ होता है तो भी बताइएगा, नहीं होता है तो भी बताइएगा, हमको भी पता चले। हमारे यहाँ तो होता है भाई। हमरे यहाँ भैया, हम यूपी से बिलोंग करी थे, हमरे यहाँ कजरी उजरी बहुत एकदम धक्काड़ के होत है, बहुत बढ़िया कजरी होत है। अभी तो ठीक है, अबहीं तो बारिश वारिश इतना ज़्यादा ना, तो पहले सब नदी में नहाए जात रहेन। सब गाँव घर के जितनी बहिन, बिटिया, चाची, अम्मा रहे, सब जुट के जाए नदी में नहाए, वहाँ लावा, दूध नाग बाबा के चढ़े। फिर एकरे बाद सब वहाँ ढोर ढोर कजरी गावें, ढुरें कजरी गावें, फिर घरे आवें, फिर आपन खाना पीना बनावें, खाएं। फिर साँझी कहीं सब खाना पीना बनाए खाए लें, फिर साँझी की भैया झूलना पड़े, तो सब झूला झूलें, पटोहा झूलें। और भैया आपन आपन सब मस्त एकदम एंजॉय करें। बहुत बढ़िया लागत रहा। धीरे धीरे हर चीज विलुप्त होत जात बा, एक प्रकार से विलुप्त ही बोल सकित है। धीरे धीरे सब चीज खतम होत जात है, नया नया रीति रिवाज सब व्यस्त होत जात है ना। पर अभी सब पैसा के पीछे भागत है इंसान, और जरूरी भी है। पैसा न रहे तो घरे के खर्चा बर्चा, लड़का बच्चा, पढ़ावे लिखाई, तमाम खर्चा होत है। भाई जे करत है उहे जानत है, कहै में करे में बड़ा अंतर होत है। जे घर गृहस्थी चलावत है, जे घर के गार्जियन बा, ओके पता बाटे। और जे आपन लड़का बच्चा पढ़ावत बा, आजकल के महंगाई इतना बा स्कूलन में, त ऐसा लूटत है, ऐसा लूटत है कि कोनो जेकर हद नाई बा। स्कूल छोड़ मॉल होइ गया बा, सारा चीज अवेलेबल बा, चाहे जब जाए हर चीज में जूता, चप्पल, मोजा, टाई, बेल्ट, कपड़ा, लत्ता, कापी, किताब, हर चीज मिले और डबल रेट में। 10 के बा तो ओकर 30 रुपया लें भैया। गार्जियन मजबूरी में लेके पड़त है, दूसरे जगह का न लागे, लोगो बनवा के लगाए देहन, होइ गया, रेट बढ़ गया ओकर। 1000 का है तो 2000 मान ओकर पकड़े रहे, क्यों लोगो लगे के वजह से माल तो बढ़ गया भैया। तो का करें, और लोग का करें, कितना एंजॉय करें। और जमाना गलती ना है, हमार तोहार गलती भैया। हम तो सोची लड़के अच्छा से कौन पढ़ाई, प्राइवेट पढ़ाई, बढ़िया से पढ़ाई भैया, हमार जज, कलेक्टर, इंस्पेक्टर बन जाए, वकील बन जाए, मजिस्ट्रेट बन जाए। ओकरे पीछे रुपयो खर्चा करे के पड़त। सरकारी स्कूल में सरकारी मास्टर आवत हन, खाए के आपन ठोंक के सुरती खाए लेही, तमाकू खाए लेही, खाए के गप्पा मरिही, गप्पा मार के आपन नींद मरिही। भैया लड़कन के भविष्य खराब बा। तो गार्जियन मजबूरी में प्राइवेट में डालत हैं। प्राइवेट वाले एस लूटत हैं, एस लूटत हैं कि एकदम अतिया फार लूटत हैं। तो भैया हम ये बतावे चाहे सबसे, मेहनत करा, एंजॉय करा, सब साथे साथे एंजॉय के साथे साथे मेहनत भी करा, चार पैसा कमा भैया, जौन घरे में कलह विद्रोह न होए, मेहरारू खुश तो सब खुश। जौने घरे में मेहरारू ना खुश भैया, मगर संझा सवेरे तांडव पक्का बा, 100%। कमा के अगर मेहरारू के 1000-500 दे दिए, मेहरारू एकदम खुश। आ नाई दिया भैया, बेलना परे संझा ले। आ केतना जने परत होए, बताया जरूर भैया, छुपाया जिन। केका केका साँझ के बेलना पड़त है भैया? का करबे, महंगाई है। कमाए के लिए आबू घर मेहरारू दे देबे, मेहरारू बेचारिन का का करे, नून बा त तेल नाई, तेल बा त नून नाई। यही मास्टर जी खाए रहे, फीस हर महीना आए रहत है, 10-4 हजार रुपया। का करे बेचारी, तंग आई जाथिन। सबे परेशान हैं, एक दुइ जने नाई, सबे परेशान हैं भैया। का किया जाए, यहाँ परेशानी से निकले के तो कोनो चारा ना दिखात भैया। एकरे बिनिया पे मेहनत कमावे, कम से कम 1,50,000 सैलरी रहे, तब ढंग के लड़के बच्चा पढ़े, ढंग के परिवार चले। महंगाई जौन हिसाब भैया, महंगाई इतना बढ़ा चला जात बा, का बताए। जे सरकारी नौकरी करत उनका भैया पगार अच्छा खासा बढ़ जात है, जे प्राइवेट करत उन बेचारे परेशान हैं, का करें। महंगाई उन्हीं के ऊपर बोझ बनी बाटे। सरकारी वाले के तो भैया सतवाँ वेतन चालू हो गया हो, आठवाँ वेतन चालू होगी, दवाई के पैसा छापत हैं। प्राइवेट वाले का करें बेचारे, वो कहाँ जाएं, कौन वेतन लागू करें? तो महंगाई से एकदम जूझा हैं, जूझत हैं, आपन लड़त हैं, जंग जारी बा। देखा, सरकार कहिया समझत है, हर चीज बिना, हर चीज के नियम कानून कायदा रहे, बढ़िया है ना। चला ठीक बा भैया, सब कमा मेहनत करा, परिवार सुखी रखा। तो हम भैया सबसे कहे चाहत ही कि हमार चैनल है सुषमा सिंह अवधी सॉन्ग, यूट्यूब पे जाए के भैया सर्च करा, वीडियो हमार गीत सुना, लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, प्यारा प्यारा कमेंट करा। और हमार फेसबुक पेज है सुषमा सिंह, जाइके भैया फॉलो कइ ले, शेयर करा, लाइक करा। और भैया हमार फेसबुक आईडी है सुषमा धीरज सिंह, जाइके फॉलो कइ ले, शेयर करा, लाइक करा। और भैया हमार इंस्टाग्राम आईडी है सुषमा धीरज सिंह, जाइके वहाँ फॉलो कइ ले, गीत सुना, एंजॉय करा। अपने अपने घरे में मेहरारू के भैया हरेन देखा तो भौजी हरेन बताइ देही, गाना सिखाइ देही, बियाह शादी में गइहीं, कजरी में, सावन में कजरी सीख लेही, कजरी गइहीं, भैयो हरे के सुनइहीं, अपनो मनोरंजन करिहीं भैया। भैयो हरे कइ लेही, भौजी हरे कइ लेही, दीदी हरे कइ लेही, अम्मो हरे कइ लेही। जितना जने देखत हन भैया, सब जने सब्सक्राइब कइ लिया, लाइक कइ दिया, शेयर कइ दिया, प्यारा प्यारा कमेंट कइ दिया। सब जने जाए जाए भैया सब्सक्राइब कइ ले, फॉलो कइ दे, कइ ले भैया, कोनो पैसा ना लागत, ठीक बा? बाय बाय, चलो।